यार चला विशाल, एक दिन हमारे दोस्त दुकान नहीं, पसवारे दुकान खोले हैं, चला पार्टी मांगा जाए। चला आवा। अब उठ गए तुरंत, और कुछ भी बन के खाई जाए कुछ। तो यार मुला कैसे दे यार, पार्टी ना दे। चला ओकर दुकान खुली है, चला बढ़िया से मांगी जाए पार्टी। हाँ यार, नई दुकान खुली है, देख तो चाहिए। चला। दी है कैसे? अभी मजा आएगा ना भिड़ू। माल की दे रहे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, रुको जरा, सबर करो। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। हाँ, रुको जरा, सबर करो। और श्याम मोहन, श्याम मोहन भाई। बढ़िया है, बढ़िया। नई दुकान खोले है, सुना तनी। हाँ यार, दुकनिया खोले हुआ बाटे तो। अब काहे ना मिले यार, बिल्कुल मिले। यार, ये कंजूसी नहीं करेंगे, ठीक है? खत्म हो गया, दुकान खोल। अरे यार, हम का बताई, हम दुकान खोलते ही उसे सब जानता है, पूरा चौराहा जानता है यार, दिखाता है, पूरा जानता है। चला। कोनो बात ना बोला। चला, आज तो यार। चला, कुछ खवा के आओ यार। चला फिर खवा रहे, का खाबा? ठंडा। ठंडा, ही पापड़ी नमकीन, और का? ये सब ठंडा ही, काफी नमकीन वगैरह, चला चाय की तो क्या दी? चाय वाय ना, हाँ, यही बोल बा। चला, चला, ठंडा ही पिए, चला आओ, चला। चला। चला आओ। चला, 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 जल्दी चला। यहाँ लेट होता है, अभी पानी आता है, मौसम है। चला, जौन खाए को, तुका ठंडा पिए का ना, ठंडा पियावत है तुका। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तो चलिए शुरू करते हैं। दादी, दो एक ठो बिस्कुट दिया, 20-20 वाला। एक ठो और दे दिया ना हुआ तो। बस, पैसा बन गए बात ही माँ। देखा, ठंडा उंडा ना पिया। देखा, बिस्कुट उस्कुट खाए रहा, ठंडा ना पिए के चाहिए। आराम से, इत्मीनान से बैठ, आराम से यहीं बैठ के खावा जाए, ना हुआ तो। भाई, कहाँ गए नूरे? नूरे आवत हैं, नूरे आवत हैं, ये न हो बैठ के खा लीन जाए। नहीं, ये ना, वहाँ चले गया। चला। न हो, चला, हियन बैठ के खा लीन जाए। और ले एक बिस्कुट तू ले ले, हमारे हाथ खाली हुए, पहले हमारा हाथ भारी हो गया है। अब आराम से चला। लेकिन यार, 10 रुपये के बिस्कुट बहुत महंग हो गया है ना। क्या ही था वो प्यार जो यूं बिखर गया, दिल का हर सपना पल में ही मर गया। यार, लेकिन हमका विश्वास ना रहन कि तू इतना लंबे में चल के बिस्कुट खाए के इतनी दूरी आवे के प्लानिंग बनावत हा तू। या यहीं बैठ के खावा जा आराम से। यहीं बैठा आराम से। चला फिर वहीं बैठ के खावा जा, ना हुआ तो। अब हुआँ कहाँ भाग है यार, अंधार अंधार हो गया, ये अरे यार, देखा था वहाँ। बैठा यहीं। चला, खा लेवा जा सब जने मिलके। यादों की बारिश हर रात भिगो जाती है। केस भैया, अकेले अकेले? ये खा। केस भैया, अकेले अकेले? आवा, आवा यार, ले आराम से बिस्कुट खा। ले। ले यार, ले। पन्नी है ना यार, हम सब तोहरो देबे यार, पन्नी फाटत ना, ले पकड़ा। निकारा ही में से, ले। बस करा यार, तू तो सब हलाल कर दे हमार। एक आध सब खत्म कर देबा। खा आराम से बिस्कुट। था वो प्यार जो यूं बिखर गया।